अब चला सारे बर्तन घसा घसा अपन। ए बाबू, हे, हमका रोबा जिन, तुमका कमाई ना खियावत बा। नाही ससुर, ई कमाई खियावत बा। और का, मेहरारू हमार पूरा सेवा पानी करत है। ए, जा सारे, बर्तन ही सारे घसबा तू। जा, निकल जा, जिन चाहा ना बुढ़ाई दे, अपन हथवा गोड़वा जिन तोड़वा ना, तोड़ के भूसा बनाई दिए। जान तही बड़की मलकिन होई गई हो। मलकिन तो आई आई। आ ये देखा सारे के, वहीं जाए घमौनी लेत बाटे। रुका, हमार सार आवत है हम। इनका ससुर का आज हम बताइन दी थे। घोड़ा के सारे हियाँ बैठ के घमौनी लेत बाटे, गुट्टी मुट्टी मार के। एक बात बताओ, घरे कुल काम परा बा, के कुल काम करे हैं? अब बाबू निपोरी, ज्यादा रोबा जिन, ठीक बा? हम कौनो ना काम करब, ना घरे के काम करब, ना बहरे के काम करब। चुपचाप फर्स्ट क्लास तुसे बनाई देबा, हम खाब, खाए घूमब, सेंट मार के कपड़ा पहन के बढ़िया से अगले साल प्रधानी लड़ब। ससुर के नाते तू का घबरान बाटा, तुहन कुल काम करबा। आवत इस मेहरारू के, मेहरारू के पठे दिने नहीं रे, हियाँ मजा मारत बाटा। मेहरारू सेहरारू के हम केहू डरात ना है, ठीक बा? हम काम ना करब, ना करब। जा फर्स्ट क्लास जल्दी से खाना बनवा, हमका गाँव जाके नेतागिरी करे के बा। अरे कैसे ना डेराबा, जब बेलना वाले चापे ना तब डेराबा। अरे भाई जा खाना वाना बनउबा। ठीक बा, जाके बनावत है, हियाँ बैठ के मजा मारा। हाँ जा बर्तन वर्तन धोवा। ए, ससुर की नाती। का अगले साल प्रधानी लड़ब, जीत के नेतागिरी करब, टारब सांसद विधायक बनब। चला मन काम खाना बनाओ। का हो बूढ़ा, गेहूं धोवाई गया? अरे बुढ़ऊ, धोवत तही, देखात नाई ब्या। अरे थोड़ा जल्दी जल्दी हाथ बढ़ावा। अरे तो का चार हाथ गोड़ कइले? अरे चार ठे ना, 40 ठे, लेकिन जल्दी से करा। जल्दी से करा, का भला ननका का करत बा? अरे ननका तोरे सार रंगबाजी बतलात बाटे, कहत हम कौनो काम धाम न करबई। कौनो काम धाम न करही, का करही बैठ के? अरे बैठ सार गप्पा मारत बा, कहत हम प्रधानी लड़ब, सार बड़ा बड़ा सपना देखत बा। तो हईन त मन बढ़ाए है या पैसा दई दई के? अरे हाँ, हम हईन त कुल मना बढ़ाए, तू नाई बढ़ाए हुआ। जब पैसा मांगे दई दिया फटाफट, जौन मांगे कुल दई फटाफट। है देखा, हम पढ़ाई लिखाई वाला देत रहा, घूमे बदे तू देत रहा। अरे सार पढ़त रहा, घूमत रहा, कन्नी सार का करत रहा। एक काम करा। हाँ। गेहूं हम धोई चुकत ही है, चल के खटिए अपना चदरा फैलावा, गेहूं फैलावे के बाटे। खानवा अपने से बनावे के पड़ी। और के बनाए? का नौकर लागे हैं? ए भगवान, होबे बर्तनवा नाई माजा बाटे। एक काम करा, जल्दी से चला गेहूं फैला दे, चला फटाफट दुइ जने मिल खाना बना ले। चला ठीक बाटे। चला ठीक। हाँ, चला, चला आवत है। हाँ, ठीक है। हाँ। जल्दी जल्दी के चक्कर में नैहरे दुई कवर खाबो तक नाई भे। चलता ही बूढ़ा बना हुई गरमाई गरम दुई कवर खाब, तब कुछ काम करब आगे। जानता है बुढ़ऊ? हाँ बूढ़ा। अब ये खिचड़ी बनाई के हमका तोहका खाइन के बा, बेटवा पतोह तो सुनई वाला नाई है। हाँ, थोड़ कमई बनाओ अपने दुइ जने भरे के। हाँ, तो का ढेर थोड़ी न बनवत ही है। हाँ, हाँ। का बूढ़ा, का बनाऊ? केस का बनाए? अरे हमरे बड़े तेज भूख लागा है, रच के खाना निकाला, दुइ कवर खाई ली। जानता हो नैहरे से ऐसे चली आए खाली पेटे, कुछ खाए पिए नाई बासी मोहे। का करे वैसे चली आओ, खाए के नाई आए पाऊ? अरे इतना जल्दबाजी चापे रहा ना कि जो हम जल्दी निकल ही आए अपन। हियाँ तहन नौकर बैठा है, बनाई तोहका चपइहाँ। कैसे कहत यह जोन बना लिया निकाला खाई। अबे चूरा तो तहार अखिए फूटी बा का, तोहका देखात नाई ने? ए ज्यादा जिन बोला समझू, अखिए तहार फूट जाए, तोहार टाइमो होइ गया है फूटे फाटे, समझू नहीं पुर गया। अरे ए, ए, बोले सहूर सीख लिया, अपने महतारी कैसे बोल जात है? हाँ, ते ना कल बोले सहूर सीख ले आप, बिटिया पतोह से कैसे बतियावा जात है? अरे अपने वहीं से उधर खाई नहीं पाए रहू। कहाँ से खाई ली, इतना सवेरे फाट पर तो रही है। अरे तो हमरे ये तो सवेरे बन जाए। काहे ना बन जाए, का कर रहत गया दोनों जन? हाँ, ये सब इनका नौकर बनाए ना, इनका बना बना चले ठुसावई। डंगरक बाँस चीरत रहत गया मन से, तू मेहरारू खाना ना बनाई पौते टाइम से। हे देखा, दुनिया भर के किचाइन हमसे साथ जिन करत जा, तोहसे और बेटवा से हमार जीव बियाई गवा बा। ओतना गेहूं धोवे के रहा, गेहूं धोए, ओका फैलावत गया, वही खलियाने है, जैसे ही आए, आगी बारत है, वैसे ही आग पहुंच गया हुआ है। तब से तोका खाऊ के मिल जाए। अरे कुछ ना कुछ जरूर बनावत हो। ए, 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 छुआ जिन। तोहका भरे के नाई बनल जात बाटे। तब? हम दुनिया रे आपन वाला बने खाते बस। आपन वाला बने खाते तो हम कहाँ जाब तोर भरसाई के मुँहे में? हे, हे, सुन ले एक बात। का? चूल्हा जवन है अलगे बारे है, तहार चूल्हा अब हमार से चूल्हा, अब हम नया चूल्हा बनाए है, आज के बाद से खाना अलगे बनाए का बुढ़ऊ? हाँ, ऐसे अपन अलग रहे, ऐसे अपन अलग अलग रहे। हाँ। अलगौझी तू सब फाने यहाँ, हम चार दिन के नैहरे काऊ चले के तू सब अलगौझी फान के बैठ जात गे। ई बतावा, तोहका दुनो जने के बनई बनई चपाए बुढ़ाई दाई? तू बनबू, अबे कौन बुढ़ाई गई बाटू? हमरे बस के नाई है। कोठे छोटे ने बड़कियाँ बुढ़ाई गे। ए बुढ़ऊ नदी गाड़ू, तू देखा था छठिया में बाटे, तोहर मेहरारू कैसे सजी धजी रहत नचनियन की तरह, ए उमर में कैसे सजे चाही? अरे हमार मेहरारू सजे चाहे ना सजे, तोसे का मतलब है? सजे चाहे ना सजे, तोसे का मतलब है? इनका तो बा खाली झगड़ा करे के, खाए के, खटिया तूरे के। एक दिन जिन कहाँ बनवाई के? हाँ। हाँ, हम प्यार से कहा था, हमार पेट में ना एकदम चूहा डोलता, चूहा खाओ, खिया नहीं खाए बेरे। अगर खाना ना मिला, कसम खाए बुढ़वा तोर कहते, मैं का चूल्हा फूल्हा फोड़ फाड़ दे। अरे कहते तोका चूहा के दवाई लेके आ दी, साफ हो जा तू। चूहा के दवाई तो दुनिया में जने खाए साफ हो जाता। हम दुनिया टाइमो हो जाबे, हमार बहुत उम्र बाटे, लड़कियां ना बच्चा। जानता है बुढ़ऊ, हाँ। हमार तोहार करम फूटा रहा। अइसन बेटवा पैदा, वैसे पतोहो मिल गई। बेटवा सार जाई नेतागिरी करत बाटे, ए आगे चाचे लड़त हिन। हाँ, तो लड़त तो ये खाना ना दे जावा। बतावा भैया, ये समझे रोता है हमरे घरे, मरे, मरे बपई रे। इन्हन खाना पीना नहीं देता है, मार डालता। अरे गाँव वाले कहाँ मर गया, हम क्या आवाज जो देखा का होता है हमरे घरे। अरे गाँव वाले का करिहीं, गाँव वाले आए खाली मजा लेंगे, रोवा, जितना तोहरे छछन होई उतना देखावा। हमसे बहुत छछन तोहार देख के ना अघाई गई, अघाई गई, कहते अब हाथ जिन लगाऊ। नहीं, का करबू? मारब। मरबू? हाँ, मारब। अबले मारा। हाँ, मारब। हुमुक चढ़ के दुनो जने के ना हुमुक एकदम निपुर जात जाबा। हुमुक दे देबू, दुनो जने मिल के ही मार डारब। आवाला मार के देखावा। हाँ, हम तो निपुर चाहिए ना, हमरे के होइए ना, दूसर हमें मार के गिरा देबा, हम देखत रहा। ए देख, ए झगड़ा ना कर, ते अपन अलगे बनाओ खा, हमसे अपन अलगे बनाई। देखा। ए, ससुरो भगवती ग्यारह ते चूल्हे में चला जाता, जर जे मर जे सर जे समझे कुकुरा, हम खाना ही चूल्हा में खा। अरे हम खाली अपने बेटवा से मजबूर है, नहीं तो ना आज के आज मार के खेद दे तोहरे नैहरे हूँ जवन तहर सहूर बाटे। अरे ले, तू मार के खेद देबू, हम तो हई ऐसे देखत रहब ना, चुचुरवा पकड़ के फेंक दे, चली जाबू बहरवा। अच्छा, एक काम कर दई, जे हट। भैंसिया ना तो खाए खाए खाली हाथी हो चली जा। हाँ। जय दिन ना रे खूब मौज जस खाए होबू, तबे हम कही अलमारी से हमरे काजू बादाम कुल गायब हो गया। तुम चापत रहत गए, कही पतौ रानी चाबी का करे ले जाबू, ई धाई देत के तो और छुए जाए, आ कुल सामान सटापट कई दे। हे, देखा तहार अलमारी हमसे ना छुए जाए, बुढ़ाई जाए, वही तहार भतार खात होए, उस जाए सुनावा। हमार भतारी कुल ना करत, लाई लूसी, लाई लूसी तोहार दुनो जने करम या। नहीं, नहीं, नहीं करते, वो साथ जा जे ले बहर चापत है। पता नहीं ओकर, सुने, पता नहीं ओकर देत हिन जाऊ ना, अपने चाप के अघात हिन। देखा ना, हाथी भाई हिन। ए, भगवती के आना नास पीटा, हाथी हमार जी का हाथी अपने मेहररुआ का एका भैंसिया की भैंस भई बाटे। हाँ, हम तो होबे करब ऐसे, तू ऐसे कल लाए तोहरे, अब और कल लाए, अब बने के ना चपाऊ ना, अब जवन है गांड झुराए तब पता अरे चले। तू अगिए बारा में। तू अपन झुरवावा, अपने चक्कर में रहो, सुना हम जात ही बहरे, उनका बोलावे, बोलाए के आवत भरे में, अगर हमका खाना ना मिले, दुनो जने के ही मार के कत्ल कइना। जा, जा, जल्दी, जल्दी। हमरे से एक सहूर में बनाई खाइ ले, तू अपना खातिर झंखा। ए, ए बूढ़ा, हे, का? जल्दी से बनाओ, खाइ ले, जल्दी बनाओ, जल्दी। बस चूरी हाँ, नियवा बात आई। थोड़ा ही डाले हो ना? हाँ, थोड़ा ही डाले। हाँ, अपने तुझे नहीं भरे के। हाँ। हे, सुनता हे, सोई गया का? तू यहाँ बैठ के घमौनी लेत बाट्या? कसो? तू एकदम नींद में माता रहा, तोहको सुनात नाहीं, बहिर होइ गया, हाँ? हाँ, बोला। तू इहाँ बैठ के घमौनी लेता, हम अपने नैहरे से बिना खाए पिए आई है बासी मुँहे। हम कहे चले दो एक और खा ली, तोहर माई बाप में खाए पिए नाहीं देता, समझे? कहते तू अपन चूल्हा अलगे जला ले, हम अपन अलगे जलाउब, मतलब अलग अब खाना बने। अरे भाई, जवन करे को हमके बता दे, हम कह देब, ठीक बा, रोबा जिन। और हमरे हिस्सा कुल बर्तन वैसे बासी बासी पड़ा बा, ओका के माजे? अरे भाई, हम कह देब जवन करे को, रोबा जिन, लेकिन हमका। हाँ, तो चल के ओका बर्तन माजे, खाना बनाए, हम एकदम खाना खा, भुखान बाटी, समझे? अब उतना दूर से आई, हम चली खाना बनाई अपना बरे। चला, ठीक, हाँ, चला। चला आवा। चला। आवा, तोको बताई थी। यहाँ घमौनी लेता, चदरा, कुर्सी, कुल लेके निकल लगी यहाँ। रच के जल्दी आवा। हाँ। हाँ, चला बर्तन माजा। अरे रानी, देखा, हमका गरमा जिन करा। बर्तन माजे के बा, दुआर बहारे के बा, खाना बनवे के, तोका चाय बनाए के दे के बा, तोहार गोड़ दबावे के, तोहार कपड़ा धोए के बा, जवन जवन काम रहे सब बताए दे करा, आराम से, प्रेम से हम कह दे करब, लेकिन हमका रोबा जिन करा। हाँ, तो अगर तोरे ऊपर रोबाई ना चाहत है, तो जितना काम रहो करे ना, बिना कहे कुल कई लेवा करा। तो हम रोबाब ना, ना चिल्लाब, हमरा कुकुर नाय काटे बा। बर्तन, चूल्हा बनाउब, खियाउब, माजब, धोउब, नहवाउब, टिकुली सेनुर करब, साड़ी पहिनाउब, साड़ी कचारब, सारा काम कई लेवा करा। हमें चिल्लाए के ना पड़े, समझे? टेंशन जिन ला, आज से ना तोहर लाली लिपस्टिक सब हमहीं लगाउब। चलो ठीक बा। हाँ। एक बोरवा लपेटे लपेटे मजबा। त का करी तब? बोरा उतार के हमइ द्या। बोरा लपेट के मजही। रसे जल्दी हाथ बढ़ावा। तू टेंशन नहीं ले, बर्तन ऐसन चमकाउब, ऐसन चमकाउब ना, जैसे नया बर्तन। हाँ, ठीक बा, हम वैसे ही चाही थी। हाँ। अगर तू हमरे कहे के मुताबिक काम करत, काउ करे हम चिल्लाए, इतना माना टाइप ही राई लागत है। देखा, देखा, देखा सारे के, बर्तन माजत बाटे। जा सारे मेहरारू गुलामी न करबा तू। हे बुढ़ऊ नदीगाड़ू, ज्यादा जिन बोला ना, टंगरिया पड़ के फाड़ देब, समझे? हमरे मनसेधू मेहरारू के बीच के बात आटे। अरे तू चुप रह, हम अपने बेटा से बात करते ही। सुबेरे ससुर कहे चला काम कर ले, नेतागिरी बतला दे रहन। अब चला सारे बर्तन घसा घसा अपन। ए बाबू, ए, हमका रोबा जिन, तुमका कमाई ना खियावत है। नाही ससुर, ही कमाई खियावत बा। और का मेहरारू हमार पूरा सेवा पानी करत है। ए, जा सारे, बर्तन ही सारे घसबा तू। जा, निकल जा, जिन चाहा ना बुढ़ाई दे अपन हथवा गोड़वा जिन तोड़वा ना, अभी तोड़ के भूसा बनाई दिए। जानत ही बड़की मलकिन होई गई हो। मलकिन त आई आई, भीख मंगा कहूँ के। जल्दी जल्दी रच के हाथ बढ़ावा। अरे टेंशन जिन ले, एकदम फर्स्ट क्लास बर्तन माजब, ओकरे बाद चलब बढ़िया से तोरे मनपसंद खाना बनाउब, ओकरे बाद तोका कुछ करे के नाहीं ने, तोके जौन अपने हाथे हम खियाउब, सिर्फ तोका मुँह डोलावे के बस। हाँ, ठीक बा, मुँह डोलाउब अकेल हम। हाँ। कुल काम करे जावा करा, समझे, टाइम टाइम से। हाँ, हाँ। टटिया घिसत रहबा, लोटवा ओटवा माजा, लोटवा। अरे, तुम निश्चिंत रहा, बिल्कुल। हाँ, माजा, 1 घंटा टटिया घिसे में लगाई देता है टाइम। भूख के मारा हियाँ जीव जरत है, पेट हमार एकदम झुराई जात बाटे। ए बूढ़ा, ए, ए, ए। का हुआ है? अरे तहार बेटौना सार बर्तन माजत बाटे। अबले सारे कहे काम करी ना, बहुत बड़की बड़की बात फेंकत रहा, रंगबाजी सार बतलात रहा, कहे प्रधानी लड़ब, नेतागिरी करब। देखत हऊ सारे के मेहरारू के सामने गुलाम है, जाके बर्तन घसत बाटे। देखा, एक बात बताई। हाँ। मेहरारू के सामने ना कितना बड़ा मनई रहे ना, सिलेंडर जरूर होइ जात हैं। अरे सिलेंडर गैस छोड़ा, आवा चला मजे ले जाई सारे के। चला ठीक बा। आवा, आवा, आवा। रच के जल्दी जल्दी करा, एक साल लगाई देबा बर्तन में माजे में राजा। अरे भाई होई, बस धो के करे ले चले के खंगार के। हाँ, खंगारा। हाँ। का हो नेताजी, बर्तन धोवाई गया? हाँ, धोवाई गया। देखत हऊ सारे के, देखत हऊ मेहरारू के सामने सार बर्तन माजत बाटे। हे, हे, कपड़वा नाहीं धोए एकर? चुप रहा माई तू, हमार मेहरारू जवन जवन कहे, हम तवन तवन करब। तोका से कौन तकलीफ बा? हाँ, नदीगाड़ू मेहरी गुलाम तो हइये ही है। हाँ, आई हम गुलाम हई। एक लोटा हम पानी माँगे तो नाहीं दे दिए पिए बदे। तोका ना देब। हमार मेहरारू जवन कहे, हम ओका करब। हाँ, हम गुलाम हई, हम अपने मेहरारू गुलाम हई, रहब हमेशा बने रहब। हमसे कुछ नाहीं यही। तू सब कुछ ना हो हमरे लिए। अरे, अगर एकर मेहरारू कहे महिले खाल सार, महिले खाई ले। हाँ, हम महिले खाब। अगर हमार मेहरारू कहे, "स्वामी, तू महिले खाई ले," हम शान से ओकर कॉलर टाइट करके महिले खाई लेब। हे भगवान हो, अबे हियाँ बर्तन मजवावत ना, भियान लइ जा अपने नैहरे, तोहका उहूँ खटाए, अपने माई के साड़ी धोआए, अपन तो धोवबे करे। अरे ओका छोड़ा, हम जाब ससुरारी में, अगर हमार मेहरारू कहे, सासू के जौन आए ना कपड़ा धोवा, एकरे बहनियौरे, एकरे माई के, एकरे मौसी के, जेका जेका हमार मेहरारू कहे, हम तेकर तेकर तहाँ तहाँ काम करब। अच्छा, खाली हमही से तीत भाई? हाँ, खाली तोहिन से है। हाँ, जनता ही ना रहे ना, ना तो पैदा ही न करे होती, तू ऐसे करबा तो। अरे तो अब जान ले, अब जान ले। अब जान के का करबे, ढोलवा दबाई देई। हाँ, दबाई दे। अरे देखत हऊ महारानी खड़ी है, बर्तन मजवावई। हाँ, मजवाब का करबा? देखा, हमार मनसेधू चाहे बर्तन माजे, चाहे खाना बनावे, चाहे हमार साया पछारे, चाहे हमार लुगा पछारे, लेकिन तू मेहरारू मनसेधू बोले वाले नाहीं होते बीच में। बोलबा जबान फाड़ देब पकड़ के। ए, यहाँ आओ। हाँ। गोड़वा दबवावत है। हाँ, हम गोड़ दबाउब अपने मेहरारू के, मूड़ दबाउब, ओकर साया पछारब, उ जवन कहे हम तवन करब, तोका से कौनो एतराज ना हो चाही। बिल्कुल। परा तू, ऊपर परा, जवन मन करे तवन करा, नाक नुकुरा ही कटावा, गाँव देश वाले देखत हन, काउ कहत हन है। तब का हियाँ चली आओ, लुआ उठाए के मजा ले। मजा लेवे नाहीं आई, तोका समझावे आई है। हाँ, तो जा हमका समझावा जिन, हमरे पास दिमाग बा, हमार मेहरारू जवन कहे हम तवन करब, रानी बोला अब तो। हाँ, बीच में हम सब भूली नाहीं बाटी, जौन बुढ़ऊ से अपन पूरा काम करवावत रहू, साया तक पछरवावत रहू बुढ़ऊ से, मूड़ मिजवावा, गोड़ दबावा, बाबू हे। हाँ, हियाँ तक गोड़ मीज बाबू, तू खुद माई के साया धोए है, हाँ। तो आज अपने मेहरारू के हम धोवत है, तो कौन गलत करता है? अरे, कब हम धोए रहे, बताओ, कब धोए रहे? तब। अरे, बिचवा में तो धोए रहे हैं। झूठ ना बोला करे, पता है। अरे, बुढ़ऊ रच के लाज करा, तोका भगवान खिया जाए, काहे कम से कम सही बोला, ताकि तोका स्वर्ग में जगह मिले। अगर झूठ बोलबा ना, तोका नरक में फेंका जाए। समझा कि नहीं समझा? सुना है, ए, बाबू, ए, का बताऊँ? उ बीमार रहे ना 2 दिन, तब धोए दिए रहे ना। अगर तोहार मेहरारू धोए होते तो का करी, इनका धोए के पड़तई। अरे तो हमार मेहरारू का यहाँ जानता हूँ सही बा, इहो बीमार बा, इहो पिछले 1 साल से बीमार बा। का भा बा? अब बतावा, बतावा। हमरे बुखार होता है पिछले 1 साल से। हमार देहिया काम ही नहीं करती इनके ना अंदर वाला बुखार बा। अरे इनके बुखार ना, इनके दिमाग में गोबर भर की बात है। ए बाबू, तू सुना। बाबू, तू सुना हमार बात, सुना। बोल, बोल, बोल। तू गया ससुरारी में खाद फेंके आ, ठीक बा, हुआँ जाए मामा खिया, तू काम नाहीं किया, हुआँ जाए जौन आई, कौन गोड़े आ, आज ये बड़का भगत बा। अरे, अतना ही नहीं, हाँ। सवेरे ही ना, एंकर सास जौन आई, गोबर फेंकवत रहन भैंसी के तरह कछोआई, कछोआई के। तू देखे जात रहो। ताऊ का बतावत रहन खुदे, जब हमसे बाबू बढ़िया बतियात रहन, बोलत रहन तो। नाना मर गए तब करे रहे उतना हम। ए बाबू, तू ध्यान से सुन हमार बात। हाँ। हम मेहरारू गुलामी करत ही करत रहब, ऐसे हमेशा करत रहब। पूरी जिंदगी हमार मेहरारू जवन कहे, वही करब। हमार मेहरारू जहाँ बैठा दे, वहीं बैठ जाब, जहाँ खड़ा कर दे, वहीं खड़ा रहब। जेकर जवन करे को, जेकर जवन उचारे को, हमार उचार ले। अरे, तू जनतू ना, अगर मेहरारू के लैट्रिन कर दे ना, इसा लैट्रिन साफ करे। हाँ, करब, हाँ, करब, साफ करब। हे बुढ़ऊ, जा जेकर जवन मन करे, तवन करे, हम तू चला अपन काम। हाँ, तो जा जना, अब हमरा मेहरारू मनसा के बीच में ना टांग लड़ावा जिन, आ जाया। हाँ। पहिले बता देते, ना है फरुआ से ना खन के गाड़ देब दूनो जने के। जरूरी नाहीं बाटे, हाँ। अपन ही मरत जा, कटत जा, हमसे अपन। हाँ, तो तोहन का लक लगाए पहुँच गया, जा। ए नेताजी, न लड़वा। जा, ऐसे, ऐसे दिखाया बाद में। रानी हो, रानी, हाँ। हम जोश जोश में कहि रहे, तोहार लैट्रिन साफ करब, का सही में साफ करबू? अरे त का भवा राजा, देखा, हम तोहार अर्धांगिनी है, मतलब आधा अंग तोहार हमरे अंदर है, हमार आधा अंग तोहरे अंदर है, तो कइ देबा त का होइ जाए? चला, ठीक है। बर्तन वाला लइ चला जल्दी, लइ चला राजा, जल्दी चूल्हा बार के बढ़िया राजा, हमें गरम गरम पूड़ी सब्जी बनाई दे। आवा, आवा। हाँ, चल।